ठीक है, बैठो, जाई थे पकौड़ी छानी थे, खाओ भाई। मने जाबो कि बैठे रहे जाबो? जाओ जल्दी। ढेर बनायो बड़के बप्पा, तनी ढेर बनायो। तै सारे हमही खाए ले, फुर्सत होइ जाए। नाही बड़के बप्पा, हम शाकाहारी हई। सुनो कलुआ के, सुनो, ये शाकाहारी है। बड़की जिज्जी बहुत बढ़िया किहो, कहूँ 10 दिन और ना अउतू ना, तो इनके समझ में आई जात। अरे तो हम कहाँ अउते रहन दखिनहा, नाई आवत रहे, कलुआ दहिजरा पुतवा गए कहिस कुल बेचे ढारत है, कोटवा गेहुआ, चौरा, बाकी कुल सामनवा बेच ढारिन, तब हम हाँ बीपो में भाग गयन। आओ बैठो, आओ, आओ दखिनहा ललका दोनों जनी यहाँ निकल आओ। नाही बड़की जिज्जी, एक बात ही है, अब तनिको पट्टियन से परिया उभरना, जैसे कुछ बोलिहे तैसे निकल लिहो नहीं है। जब अपना सही माजे के परी, बनावे खावे के परी ना, बस अकिल ठिकाने लाग जाई। आय, ई बड़ा जल्दी पकौड़िया ले आयो, का बात ही है? कहूँ धरे उरे तो नाई रहो, बनाए के ले आयो? अरे यार, पकौड़िया बनाए तो के चाय बनाए तो टाइम नहीं लागी, थोड़ा ठंडाई गए वही। अच्छा, तो चहिया बनायो तो लायो काहे नहीं? जाओ, चाय लेके आओ, जाओ। जाओ, खाली पकौड़ी और एक जग पनियो लिहे आयो। मतलब कि उसके केहू के नाई है, खाली हमें दौरी है क्या? ओहो, मने दूसरे खरती बनाई दियो भला भले के। थकी ना हुई इतना तो हम बनाई लेई थे। हे बड़े जने, हे लिहाओ पनिया, बड़े जने लिहाओ। ठीक है, लाई थे, ले आई। देखियो जिज्जी, रिसियाए के नैहरे भागे के फायदा। अरे अब जवन कहबो ना तवन बड़े जने करिहैं। हाँ, तब बिना बताए नैहरे भागे का ई फायदा है। अब जैसे भौजी आवे ना तैसे हम बताई देई कि जैसे कोनो बात होई, बड़की अम्मा कुछ बोलिहैं या केहू कुछ बोली तो नैहरे भाग लियो। ई काव कहत है रे करेठवा? ई काव कहत है? मने भाग ले हैं तो हम फिर उन्हें घर में रहाई दिया दोबारा? तब बड़की अम्मा ई बताओ, एक्के घर में दुइ दुइ नियम कानून कैसे लागू होई? तू भाग के गई तो तोर सखी लोग कहती बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है। और हम कही तो भौजी भाग के चली जाए अपने नैहर से, तू कहती कि हम घर में हलाई नहीं दिया भाई। अरे कलुआ, तो हम सास हुई, ठीक है, वह पतुआ हुआ भगे हैं, तब काल के बेइज्जती नहीं हुई घरा के? अम्मा, तब तू तो केहू पतुआ हो, तो बिहान के केहू की इज्जत नहीं जाई, तू तो नहीं सोचू। शाबाश कलुआ, शाबाश। जिंदगी में सारे त पहली बात सही बोले है, बहुत सही बोले। हम लुकान ये सुनत रहेन कि देखी का सब गप मारत ही। हाँ जिज्जी, कलुआ सही कहत है जिज्जी। हमरे सब पतोहियन के बारे में सोचा जाता खाली कि हमार पतोहिया यस करे, वस करे, यका ना करना, बदनामी होई, वका करे। ठीक है, अपने बारे में कबो सोचबे नहीं करेंगे जिज्जी। दखिनहा, बतिया तो सही कहत हू, अब नाई जाब कहियो। अम्मा हमरे बहुत बोलत रही। हाँ जिज्जी, हाँ, सही बात कहत हू। अगर हमरे सब अपने बूढ़ा ख्याल राखी ना, तो पतोहियो हमरे सबके अपने बूढ़ा ख्याल रखिहैं। अरे ललका, ऐसा ना कहो, जानी कि नहीं, ना जाओ भाग के भले, लेकिन ऐसा ना कहो ना, ये सब और उतान रही हैं। सही कहियो जिज्जी, डर तो बनाए के रखे ही पड़ी, ठीक है, ताकि आतंक कायम रहे। हे बड़की मम्मी, कहती तो यही में से चार पकौड़ी फुलगेनवा खातिर लिहे जाए। बहुत बढ़िया बनाए है बड़के बप्पा, वो बेचारी खाए ले चार ठो। हाँ सारे, तो तै ना खा पानी सब ना, लिहे जा चाहे जगह खियाओ। अब इहे हुआ बड़के बप्पा, अबहीं तक कहत रहो कलुआ बहुत खरा खरा बोलत है, हम तोहरी लंग से बोलन, अब तुम्हें पकौड़ी देख में बहुत खलत बाटे। अच्छा ले ले, खाए ले और दे दी थे, लिहे जा। ठीक है कलुआ, ठीक है, चल ले ले पकौड़िया ले ले। साला यह कुल चक्कर से हम 2 दिन से फुलगेनवा से भेटाए नहीं पाएन। चली लइका पकौड़ी उकौड़ी दे दे, खाए ले, खुश हो जाई। फुलगेना तोहरे प्यार में दीवाना होई गयन, दीवाना होई गयन। ई का रे कलुआ, ई पकौड़िया कौड़ी कब से बेचे लागे? धात तेरी के, हम तो लइके आए रहन कि लइके चला बैठ के अपने हाथे से बड़े प्यार से खवाए, और ये कहा कि पकौड़ी बेचे लइके आए रहे हो। तो हमें का पता इतना ढेर कुले ले आए, कहाँ पाए गए रे? का कही कहाँ पाए गए भैया, हमार तो सारा मेहनत बेकार हो जात है। अरे जान लियो फुलगेना, हम आपन पेट काट के लेके आयन हैं। आय, खाए रे पेटवा काट के तो निकाल के लेके आए हैं। हे भैया, हम दुनिया पकाई थे, हम्मे पकावे वाली मिली गए। पेट काट के लावे मतलब ई कि हम बड़के बप्पा यहाँ बैठा रहन और पकौड़ी के बप्पा का बेइज्जती होन जात है। ई का तुहे लागत है इतना कुल हमें खाए खातिर दिए रहे? अरे वो कहिन कि लइके जा कलुआ, लुटाओ फुलगेना पहिया। तो हम अपना नाई खाएन, हम सोचेन तोरे सथवे बैठ के खाब। कहे मतलब ई रहा हमार। अच्छा, अच्छा, तो एक काम कर, बैठ और खावा जाए। कल्लू, तू हमें बहुत मोहात हो ना? मने अब इहो कोनो पूछे वाली बात हुए? अपने जान से ज्यादा मोहाइत है हम तुहे। तो हमहू सोचत रहन ना कि हमहू कल्लू ऐसे बैठा जाई और खावा जाई। तो कल्लू, तुहे ठो खिस्सा सुनाई? अरे ददाई सुनाओ, नियति और पूछ पूछ। हाँ तो सुनो, हुकारी भरे परी बराबर, नाई तो हम सुनाइब नाई। अरे तू का बोलो ना, हम पहले में हाँ हाँ किए रही। हाँ तो तोहरे ऐसन लड़का रहा एक ठो ऐसन नीक के। कहो हाँ, हुकारी भरो। हाँ। तो एक ठो जियाइस नीक के मुर्गी। हाँ। तो मुर्गिया के लाए घूरे पर चरावे। हाँ। अब मुर्गी के जाति परा रहा गंडा, वो गंडा खाए लागी। हाँ। बस उठाइस एक ठो छपकी, अब मारिस एक छपकी, कहिस और गंडा खाबे? हाँ। फिर गंडा खाबे? हाँ। फिर खाबे? हाँ। तो खाते नहीं गंडा, अब हमरे लगे ना बैठो, चलो हटो यहाँ से जाओ। अरे फुलगेना, हम तोरे प्यार में हाँ हाँ करत जाई तो तू हमें चूतिया बनावत हो। हम तो जानी साला खिस्सा सुनावत है, हाँ हाँ करत चला गया ना, मजा लिया थी हमार। तू ऐसा हइया हो कल्लू, तू सबका मजाक उड़ावत हो, तो हम कहन लावा आज हम तहार उड़ाई दी। अरे फुलगेना, हम प्यार में बेवकूफ बन गए, नहीं भला हम्मे के बनावे वाला रहा। ऐसे प्यार में ये बहुत जने बेवकूफ बना करके, पूछ लियो चाहे। समझ गए फुलगेना, समझ गए।